का हो, ठीक ठाक? हाँ भैया, एकदम चकाचक। का है? पानी वानी लाई? हाँ भैया, लइके आवा। लावा हो। का लइके आवता भैया? पानी आए। ई सब ना पी दारू वारू भैया। चढ़े ना, मुरब्बा डाल देब ना। ए भैया, ऐसे सबसे दूर रही भैया। अचार आता है, पी लिया। अजीब इंसान है यार तोरे सब। एमा पानी डाल जितना फूल बड़ा हो जाता है। अरे, ये सब दारू वारू के पिए स्वाद एके बढ़ जाए। रिश्तेदार आवत है, छेना रसगुल्ला खावा पिया। है, है, उससे कम ना है, यही इज्जत है। रिश्तेदारी जावा ना तो कहीं मुर्गा लावा, ई लावा, तो कहीं बहुत इज्जत है। इंपीरियल ब्लू वाटर, वाटर प्रूफ। कौन है जमाना के भैया? अब जमाना बहुत खतरनाक है। अरे, पहिले के जमाना रहत रहे, गुड़े के पानी लावत रहे, तू तो गुड़ो ना खवाया हमें। गुड़ ना है हमारे। अब गन्ना ना हो तो लील घास चूह लेत है। लील घास का तो चूहा थे यार, बच्चू ने रहे। सब चूह लेत है। अरे चला। एको बीघा बोया है तू? ला पिया। ये सब पता ना कौने कौने चीज के लइके आवा है। ये मुरब्बा है। मुरब्बा है, ये देखा था कितना बड़ा होता है। बड़ी और पिया अचार है। है यार। पता ना कैसे आदमी है। हम तो सोचन मोट पार्टी है एकदम। और हाल चाल बतावा। यार, तू तो सब मुड़वे बेकार कइ द्या, का हाल चाल बताई? पी ना लेता, काहे ना पिया? अरे यार, हम जाने छेना रसगुल्ला ले ऊपर पानी पीवे बढ़िया, लेकिन यार, कमवे गड़बड़ा जाता है सब। छेना रसगुल्ला इस मुँह ले बताए रहे, पहले छेना रसगुल्ला खा लो। जाए के रहा एजेंसी पे यार, साहब, मूड़ो गड़बड़ा गया, गाड़ी खरीदे जात रहे। ये कपड़ा पहन के आ रहा, छेना रसगुल्ला खाए? अरे, कपड़ा का होता, जाते ही एजेंसी पे गाड़ी निकरवावे। हाँ। कौन गाड़ी लेबा? अपाची ले वहीं रहे। हम तो BMW line का लिया। अरे भैया, हम सबका बराबरी ना करी थी, आपन देखी थी, दूसरे के ना देखी थी। तबे आगे बढ़ेंगे हमसे ज्यादा, हम पीछे रह गए, हम आपन देखत रहन तो। अरे चला, दूसरे के देख के ना करे के चाही, जौन करे के चाही, आपन करे के चाही। ला पनिया पी ला। अरे यार, तू पानी वानी रहा दे भैया, हम जाते ही एजेंसी में, काम रहा यार, मूड गड़बड़ा दे, देखी हुआँ चली का होए हमारे। दे दे, लावा दे, पी लिए ला। अरे रहा दे भैया, रहा दे, ये अरे हटा। पी ले, अरे हटा, रहा दे। अब इनका आशीर्वाद नहीं।